झुमका झुलनिया दीह दीह करधनिया ओहि नगीनिया के ना, दिलवा दीह जिन राजा सवतिनिया के ना, दिलवा दीह। का हो दीदी, अब गाना गावत हऊ, दुआर बटोरत हऊ, शादी ब्याह में ना गावबो? काहे छोटका, गाइत नाई का? जहाँ चली जाइत ह रौनक आइ जात ह शादी बियाहे में। एतना ना आई गया, तू चलबू दुलहिन देखे आदर्श बहू के? हाँ, काहे ना चलबै? सुनत ही है बड़ा दहेज ओहेज पाए हइन। अए बहिनी, बियाह करत रहिन है, आजा बाजा डीजे कुछ नाई बजा। हाँ। आई है, दुई ठे टीणी ईणी कई के चली गई। आ वैसे बारात गए, गाँव केहू जाबो नाई किहा। अरे जब जात बिरादर से बियाह करे तब न केहू जाए। तब का न? हाँ, अपना हइन इतने ऊंचे कास्ट में, अउ करत हइन दूसरे बिरादरे में, अउ का करे, केहू जाए, केहू गबई नाई किहा। और एक्कई बेटवा भाई, अच्छे से करे होतिन धूमधाम से। हाँ, अरे तो जौन तीन चार ठे बिटियवन नागिन अस रहिन, पैसवा त नाई रहा उनकरे लगे ना। हाँ। हाँ। चौरा माई तराए रहिन है कि जनी नचबाऊ नाई करिन। सहूर होए तब न नचही। हाँ। सब हमरी की नाई न होइ जाए। हम गई रहे, कहते नाचा नाचा तोहरे आवत है, एक जनी के नचावे लागे, गांठ टेढ़ करके झूलत रही। अच्छा, तई नाचे रहे छोटकी? हाँ, हम तू तो चाहे जहाँ जात हू वहीं नाचे लागत हू, भूत परेत ऐसे धइले नजर लग जाए ना। अरे। ऐसे अबे कान बहत आटे तब नेकुरौ बहे लागे। नाहे दीदी, जिन मनावा, अगले बगले खई नाच देहे रहे रची। नाच दे रहे, दे तोर कनवा साफ कई दे छोटकी। अरे नाही दीदी, घाव होइ जाए नाई त। खिलाई दे, साफ होइ जाए ना। बहत वैसे। त ई कहत रहे, ओनहु खड़ंजौ के लियाए चलबू? हाँ, चलतिन न। उनसे त हमार जमत नाई। तोहरे मुँहे पे तोहार रही, हमरे मुँहे पे हमार रही। हाँ, तोहरे लगे रही, हमार बुराई करी, हमरे लगे रही, तोहार बुराई करी। उनकर आदत हम जानित है ना। हाँ। फुली रहत हिन हमेशा ही। ई कहत रहे न तोहे सड़म्फा, देखा उनकरे संगे जब चलू ना, जिन बताऊ कि दहेज पाए हैं, दुलहिन कैसन बा, बाजा गाजा नाई आए, खर्चा नाई करिन, दबाई लिहिन, ओ जाए के उनका दाग देही। तब का ना? हाँ। और देखा, दाग देही, हमसे तोहसे तीत होबे करी, ओनहु से तीत हो जइही। तब का ना? हमहू तोहू तीत होइ जब कतौ आवे जाए ले रह जाबे। तब का? हाँ, एक नाते कहत है ने, और सुनत रहे कि दुलहिनिया नाई नीक बाटई। अरे होए, नीक होए। अरे हे हमरे बगले घुटरुक माई गई रहिन है, हाँ। देखिन कहत हन केतौ लाए नाई ने, हमके लड़की वही कौन बड़ा नीक बा, खपटी यस। हाँ, पतेल का सुटुक्की यस बा। हाँ, आपन जोड़ी जोड़ा दोनों जने के लगा होए। अब जोड़ा जानता हूँ ऊपर वाले बनावत हैं। हाँ, एक नाते हम उनसे कुछ कहित नाई। अच्छा छोटका, तोहईं सोचा, उनका का लड़की इतना दुनिया मिलता ही नाई रही। हाँ। पगलाई गई रहीन। कनिके से कह दे हैं। आजकल के गदेलन जवन कह दे, बौराई गई रहीन। हाँ। आजकल के लड़की लड़की के जनता ही यहू, 18 साल भयन नाई बौरानेन सब। जहाँ देख लेही जेका उही पे आँख गड़ जाए। हाँ, तब का ना। नंबर ले लेही, चिट्ठी बनाई लेही। तोहार आदमी का निक रहा का, गाँव में एक लड़की छोड़े नाई रहा। और तोहरे बियाहे में यहाँ इस बारात गरी इतना नाचे, इतना नाचे, तोरी नाई। और तोहरे हियाँ नैहरे में गए, जब हम सबे बारात लैले, खूब डीजे बाजत रहा, देखे एक्कौ जने नाई नाचत रहिन तोहरे ओरी। अरे, उन्हीं सबके सहूर नाई बहाई है। हाँ। ओह गाँव में हमही नाचे वाली रहे। तो दुलहिन बटोर ले तब चली। नाही, चलतू न। का चली जनाब, वहाँ पे आहुर दे देही, दुनिया भरे का पेड़ा दे देही, खाई भी ने। चला देखी कुछ पाइत है। हाँ, दाल भात बनाई के रखे है, खाबू? नाही, दाल भात हम ना खाबै, हमरे हियाँ खुदई बना बाटई है, तो का तोहरे हियाँ खाब? अब इही खड़ी रहे, हम जाता ही पैसा ले ले, नहीं कहीं वैसे देखे चली आई। जा ले ले, हम तो न ले जाबै। काहे? जाए दे, तू केथा लाए होए। अरे भल भइन से होए, 20 रुपये लाइल बहिनी। तब लेहे आऊ। चला, हम वैसे चलता ही तब। तब चला, आवा। चल छोटकी, आव चली। जानत हू काम धंधा इतना बा, इतना फ्री नाई है कि वहीं 10 घंटा बैठी रहब। तब का न दीदी? देख ताक के जल्दी से आव। खड़ंजा, ए खड़ंजा भौजी। का भाई बहिनी? अरे कहत ही छोटका, चलबू हा आदर्श बाबू के देखै? गए रहे मटी मंगरा में, इतनी तेल दे, दूर बेली गुड़ दे रहन, के जाए? अरे बहिनी, मटी मंगरा अपने तरफ होई गे, दुलहिन बलहिन देखै अपने तरफ होई गे। जनतू नाई, सब कहत आटई है कि 9 लाख दहेज ले हईन और चार चक्का लेहे हईन और इतना दहेज लेहे रहीन, तब बारात ऐसन गई कि खाली टुड़ू टुड़ू, टुड़ू टुड़ू बाज, ओकरे बाद निकर गई। केहू जानी नाई पाएस कि उनकरे बेटवा के बियाह होत आटई। ई कवन बियाह होत है? खिलवाड़ करे है न और कुछ नहीं। हाँ, जैसे लागत रे खेला होता, ऐसन बियाह करे खोए हम ऐसे एक रोज करी। तब का? रहन। हाँ, त मटिमंगरा आनइ तू गरू दुई भेली पाउस का, हमइ से को पूरा बोरवई दे दे रहिन गुड़क का। हमइ त बहिनी एक भेली देहे रहिन। उनका अटबौ न करे ना। हे दीदी, चौकिया में गई रहेन है, कनी क्या का जर खियाए जैसे पूड़ी उड़ी वहाँ करिन है। अच्छा। गाँव के मनई के नाई बोलाइन। जाए दे, तब का करी, चला हो देखि आई जल्दी से जानो। कुछ ले चलबू? हे, हम सुने न परोसवा गरिन बतावत रहे तोहई, कहत रहिन कि दहेज इतना पाइन है कि मेहरारू वैसन पाई गई हैं पागल गेगल तोतली कि का बताई। पता न काम धंधा सस करतउ है कि ना। हाँ, त का हमइ तोहे बर्तन मजवावे का, ओसी काम धंधा का? नहीं बहिनी, तब का ना। चल अब खाली देख के आवे के बाटइ है। का बहिनी, झुमका बनवाऊ का? हाँ, बनवाए है। अच्छा, इतनी महंगाई में तोहे कहाँ से इतना परापत होता? हमइ से एक दाल सब्जी नाई आटत, चोखा भूज भूज आलू खात ही, और तोहरे इतना आटत जरूर दूसरे कमाई चलता। नाही, हम अपने भतारे से मंगाए हैं। नाही, नैन मटक्का तोहर इतना रहत, उसकी मुस्की मारत हू, चलते रस्ते पटावत होबू, जरूर कौनो और भतार देवाए होई कि नाई हो? हाँ, प्रधान देवाए होई के जान। तब का ना, यहाँ हम सब इतना कमात धमात ही अटता ही नाई ने। इनकर अकेल भतार कमात, झुमका, झाली, मंगलसूत्र कुल लपलपाए हैं। तहूँ त पहिने हो ये चैन, अपन नहीं बतावत। हाँ, त ई त चैन नैहरे से पाए रहे, हमरे भौजाई के बेटवा भरा तब देहे रही। कुछ ले चलबू? हाँ, त ले चलबे करबै, 20 रुपये ले चल, मुँह देखाई और का। हाँ, 60-70 हजार के झुमका बनवाई लिहू, और दूसरे के देइ बिना 20 रुपये तोहरे निके रहता टाइम। सतकू मुँह देखाई 20 रुपये दई जात है, मजाक थोड़ी न दई जात है, 100-100 रुपये। सही कहत हू। और तोहरे तबे लड़के लुड़की भयन नाई, का जनी कहिया केहू आए देखई, तब का जरूरी बे एतना लुटावा? ऐसे दर्जा लिखे ही 11 रुपये, लाजो नाई लागत। अच्छा, तहिन दुल्हनिया बताओ, आजकल के जुग जमाना में 11 रुपये में का उगाए? ओड़ा पावो 15 रुपये में होई गए बाबा। तब जब तहार शादी भा रहा, सब तोहे देखे आ रहा, कई के रुपये तोहे थमाए रहा? 2 रुपया। हाँ, तब? अरे त बहिनी, तब क जुग जमाना अलग रहा, आजुक जुग जमाना अलग रहा। हम त कुछ न लई चलब। आज इनकर दिमागिया ढेर चला ताटइ, देखत नाई यहू। हमरे बियाहे चली गइन है, बड़वा रही अदम नाई। हमहू आए अपने बियाह के ना, सब 20-20 रुपये दे दे चला गरन, हम उठ के चली गए घरे में। हाँ, त तोहू सोचू, जे चानी के पाल चढ़ाए, ओका ऐसे वहाँ ते खाऊ, खोल देब, लहंगा उठाई देब, कुल देखा। माई नहीं त जो पैसा लेके आओ, चली। बदवा में दई देब तो ना। सब जने बदवा में देबू, जा लइके आवा, यहीं खड़ी हई हम। ठीक बा, लइके आवत है। हाँ, बेइज्जती न हो एका। इनसे ना ज्यादा ना बोले चाहे, ए वहाँ दाग देइहीं। हाँ। जानत हू? अब जइहीं ना ब्लाउज में पैसा ले लेइहीं, हाँ, और देखउबो न करिहीं हम ऐसे कि केतना पाइन। हाँ। आवा दुलहिन, कपाटे मोलियाई गऊ। लेहे का तोका देखाऊ का? कहाँ हम मांगत ही तोहसे? नहीं, तब हम मांगे लगबू का, वो दई दे, दई दे, बाद में। नहीं, छुट्टा ले होवा त 10-20 हमरो दई देहू, देखे बिन तब तोहे देब ना। इहे तार आदत नाहीं निक लागत, मांग ले तू देबे न करबू। अच्छा, चला रहाई दे। हाँ, पैसा लेहे ना यही क्या निकाल देखाई? हाँ, देखावे। हाँ, देखावा, 100-100 रुपये लेहे है, देबे, चला। चला। लेहे थबई की ही आई। और तू कई रुपये ले हऊ? हमरे ब्लाउजे में हमेशा रहत बैंक बैलेंस लइके चली, त समझू कि नाहीं? ए ना देही अबई। काहे के? ते पाहुरौ न पइही ने, हमसे दे पाहुर पाऊ। हाँ। हाँ। चल तू, घाम लागत है। सोचत ही ना, ना देई मुँह देखाई। हाँ। देखो बुराई चालू होई के तोहार। हाँ, का कहत रही? कहत हन तू अच्छी लागत हऊ। अच्छा। बहुत नीक लागत है साड़ी पहिनत है। लेकिन दतवा केतनो मलथिन उ पियर के पियर ही रह जाता, गोराता ही नहीं ने। कानौ बहत बेचारी के चार दिन से देखा बहिर न होइ जाए। डॉक्टर के मनावत हऊ का दीदी? नाही यार, मनावत ना यही है। हम सोची त सही रहबू त बढ़िया रहे, जौने चल आई सड़म्फा दौड़त दौड़त आवा कि नाई? चला खड़न जा। कनवा में नाई पहिनू का? जब कनवा बहत त कैसे पहिने? पिराए न का? अच्छा, हाँ। छेद बड़ा होइ जाता, बिल इतना बड़ा होइ जाए बेचारी के, आर पार झुमका निकले। अपना एक एक तोला के पहिने है ने, तबे बहुत जनावत है। के? ओ नहीं। हम कही, हम ही कहता हूँ। हम तो बहिनी इतना ओजन ओजन बनवाए है सोने के झुमका, पहिन लेब त हमार कनवा एकदम मान ला गिर जाए कट के, जानो। ए बहिनी, चल तू, देर होता है, हमें घरे काम बा, माजे धोवे बा। हाँ, चला, चला। तहू काम होए घरे, आवा। ये छोटकी रे, देखा थे, एको दाई दीदी नाई कहतिन। हाँ, बहिनी, बहिनी। ये सोचत हिन झुकब ना हम। दीदी कह देही तो झुक जइही ना। आई जा देते रान परोसी है ना, का करई बा, ये नहीं समय दीदी कहवावे बा का? तब का हम त हई ने। तब का ना तई त हबई के, चल। चल। भतार काड़ो। आवा दुलहिन, देखत हू केहू देखातउ नाई ने। कजनी केहाँ सब जनी बाइन। ओलियान होइहीं घरे में। हे दुलहिन, देखत हू सोफा निकरि आए, नई नई दुलहिन आए ते। हाँ। अरे बाप रे, देखत रहे, आवत रहे, पंखा पुंखी गन्हात रहा, नया लगवाए दिही। तब का ना, नाही नया ना लगवाए होइहीं, साफ करवाए होइहीं। हाँ, इहे होइ सकत है। पोंछ पाछ के लगाई दिहे होइहीं। अरे, के जन पतोहिए दहेजे में पाए रही त आपन टांगिन दे होई देखावे के नाते। और देखत हू कुर्सी, अबे लागत बेडा नाई सेट करे हैं इनका, तो दुलहनिया के पे सोवत होए। अरे सोवत होए कम। ए, हुआ चप्पल नया नया रखा, लइ लेई का? जाए दिया तू, तू तो दूसरे के पनौती ले भी ने और बौरान रहत हो। ये तो चुराई ले चली। चप्पल सप्पल ना चुराए जाता है, दूसरे के पाप ना कुल अपने ऊपर आए। वो कैमरा लाग बा। तब जाए दे, छुछ माछर जिन रहा कैमरा। बतावल पतोह को दहेज पाइन है 8-9 लाख, त कुल खरीदी गई है। हमरी जान है, यही गड़िए करिए पाइन है का? नाही, उ भाड़ा पे लेहे होइहीं। अब का पता, सुनान त रहा चार चक्का पाइन है। पाए होइहीं। ए, दुल्हनी हम त नाई जानती कुल। हाँ? दुल्हनी खीस मजे का आई होए। हाँ, आए थोबे करे। अब सब जनी त कहत रहेन दुल्हन नाई के थौला नाई ने। अब देखब, अब सामने से देखब त पता लगिन जाए। का ना, उ निकरतउ नाई है बूढ़ऊ, लगत सेवा पानी करवावत हइन का। अम्मा! आए रहे चंपा, ए अम्मा! सोचत होइहीं बूढ़ परहनिया आवइ, नात रिश्तेदार त खूबे मिले आवत हइन। अरे दुलहिन, तू सुबह आई हो, देखा है क्या दुलहिन हमार? हाँ। बोलउबो तो नाहीं कि हुआ बात दे चाहे तो सुबह के, नाहीं तो तू आज बैठ के भाषण देत हत गऊ बर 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 करने के। अरे अम्मा, हम कहे देख ताक ले, हे अम्मा, गड़िया के करा? अरे हमार है, वही मिले। इतना सामान पाए है दुलहिन, का बताई। फ्रिज, कूलर, कूलर रहा तब पंखा दे दे हैं डबल डबल। अच्छा। और दहेज त पूछा मत, 15 लाख मिला बा। 15 लाख? तब का? अम्मा, हम तो सुने रहे 9 लाख। नहीं, के कहाई? सरक दुलहनिया, अम्मा कायदे से बैठ जाए दे। बैठे अम्मा कायदे से। रुपये मिले। और इतना सामान, इतना सामान देखबो न, कपड़ा धोवे वाला, वॉशिंग मशीन, और देखत हऊ गाड़ी, कुल चीज नगद। और दुलहनी के इतना कपड़ा, इतना कपड़ा कि दुई बक्सा भर के आए रहा दुलहनिया बिना, और हमें बिना एक बक्सा अलग से। दुलहनिया के कर बहिन ओहिन होए त बताऊ, हमहू कह देबई अपने भैया वाला आए। हाँ, दुलहनिया ठीके बा, अब जवन कही से तवन करत है। 4 बजे उठ के बनाई खियाई, माँ सहित कुल देत है। तब त नीक होए। नीक त होबई करे तब बनाए खियाए माजे। हाँ, हमसे तब त झूठे सुने रहे रान परोसे में कि पागल ये है, जब कुल करत आ त पागल थोड़े होए। नहीं, सही होए। हाँ। अरे आवे इतने के अगुआ रहा अम्मा, जोन इतना दहेज पाई गया, वो काऊ रहा तोहरे बेटवा में? अधरसवत कमाबऊ नाई करत, गली गली लुक लुकात है। अरे हमार बेटवा उन्हें से पसंद आई है, नीक रहा। और का रहा, का कमी बा हमारे बेटवा में? वो डढ़िया देख के। पढ़े लिखे बा, गोर के बा, घर दुआर बा, और का चाहे? हाँ, सही कहत हऊ, डढ़िया खुदे मजे के थामे रहत उनकर। अरे डढ़ी मोछिए त मनसेधू क शान है। जब मोछिए ही न रहत का होए, तो हर मनसेधू देखा, एक ओरी बनवाए हन, एक ओरी चंगुलहई बे। चला, तोहरे बेटवा के नहीं बौना नाई हन, 5 फीट 2 इंच के। तो हमार बेटवा बौना है का? तब का, कितना बड़ा खबई के हमार मनसेधू देखा, कितना लंबा के बा। मुहारे में जात हन त मेहरारू त नान ही के रहत हिन, तोसे त ठीक है ही ने। तू त नान के तू त बैठी हऊ जैसे नान के लड़किया दूध पिए बैठा बा। धराई देई का, हेरे धरा पिए। अरे हट तू, तू तो और लाजो शरम ना आई। हाँ, तो तू ऐसे बोलते ही हऊ, लियाई के आए हम, और कहत हऊ तू नान कहू त का करबाई? तो है हम ले आए हैं कि हम, तू हमें ले आऊ है? हाँ, तू है त लियाई के आए डगरे डगरे हम ही न। हाँ। सबे झगड़े करे के रहा, ते कब जनी आए हो, तू पाँत मार के चलू है संघाई। अब ऐसे आवत रहे, हमका संघाई चली। अब हम ना पूछी तब मनत, इनका से का जरनी होतई, बाद में कहतिन का दीदी गऊ देख के चली आऊ, एक आखर बोलाऊ नाई। अब मछली शहर अकेले गईन वही दिन, संतरा लेके चली आइन। अब हमका नाई बताइन, आजकल तो स्ट्रॉबेरी खात हिन। या लीचिया कि ना इतना बड़ा बड़ा होत है, डब्बवा में आवत है। आजकल ओका खात हिन, विटामिन मोटाई ही अब ना। अकेले खाई ना तो हुक ना आई दी। तो दुलहिन रिसियाऊ जिन, 10 दिन आए होई गे वहाँ। हाँ। तू सुबह आ जावत हऊ, तो पाहुर ओहुर तो कुल भुखड़िया ये चुक गए। हे दुलहिनिया, ई नाई बतावत हिन कि पाहुर पायन नाई रही हमार पतोहिया। हाँ। हाँ। पूरा गांव बंटवाए हैं, दो ठे तोहरे सब घरे पहुँचे ही हुए। हमरे हियाँ तो नाई पहुँचे रहा अम्मा। झूठ नाई बोले के बा, पाए होई त कहित। हे अम्मा, एके बात कही तोहे नेवर न लागे ते। सुनत रहे कि पूरा गाँव हल्ला भा बा कि एक ठे बेटवा रहा, तीन चार बिटिया म तोहरे, अउ बियाह एस कइ दिहू कि पूरा गाँव गन्हवाइ दिहू, जातउ बिरादर नाइ देखू, ऊपर से टुनटुनिया लइ गयू, 2 मिनट टुनटुनाइ दिहू चौरा माई तर, ओकरे बाद न डीजे, न बाजा, न रथ। इतना तोहरे खेत कियारी, जमीन जायदाद, बनारस में घर लेहे रहू, कुल का भवा? ए दुलहिन, अगर हम अइसन करित ना, हमार बेटवा नाहीं पसंद करे रहा, अगर ना करित त लेके भाग जाते कतौ, तब का होत? हम कहत ही आजकल त अपने मनपसंद का सभई करत आटई अम्मा, लेकिन तनी धूमधाम से करे होतू, गाँव के ऊपर जाइके, जैसे लव मैरिज रहा भल भई से, खर्चा करे होतू खूब ज्यादा। एस रूरा मारे रहा, खेतवई बेच देहे होतू, बताए होतू, हमहिन लइ लेइत। ए दुलहिन, सबके गाँव भरे के खियाए के का फायदा? गाँव भरे के चली खियाई, 10-20 हजार हम खर्चा करी, इससे अच्छा 50 हजार, 10-20 हजार बचा रहे, वही कतौ एक दरे और लिखाई लेबै। अरे तोहार देवर हमरे हियाँ आइके खुदे थुकत रहन, कहत रहन, "अब हमरे सबे के बिटिया कैसे बियाह होए बतावा, हमरे गाँव में जे आवत ह ते कहे अब तक कुल मिली भागई पराई लागहिन, सब जनी घरे में बियाह कइ लेतहिन, भाई बापे लाए बैठ जातहिन, त के गाँव में आए, पूरा गाँव थुकी देत हन सब।" अरे बहनी, कुछ भी होए, हमार जवन भा तवन भा, हमार अच्छे से होइ गवा, निपट गवा, बस। हमार पतोह है, हमारे घरे आइ गई, हमार चलत बा अच्छा, दुनिया तू ना जानतू का? दीपक नाई बियाह कइले हन घरे में अपने? हाँ। अरे बड़के पापा के बिटियवई लाए कइले हन है पटीदारई में। आजकल त समझ ल हिंदू मुसलमान में कौनो फर्क ही नाई ने। अब का करबू, जाबू उनसे कहाई छोड़वावई? फ्रिजिया अबई अम्मा नाई लगाए हउ का? नहीं, अबे आए बोर्ड ओर्ड लगाए तब। और हाँ देखत है बेडौ धरावत पर तो ये के पे सोवत है? अरे हमरे डबल बेड बा घरे में, खुदे चार हम, चल तू कहन देख ले घर मिल के। नहीं, घरे में ना जाबा, काहू को चोराई ओराई लिहिन तब दीदी। तू जिन जा, हम त जाब ना। त तू चोट्टिन होबू तो अपने ऊपर शंका करा। और ये तो रोज आवत जाथिन हमरे घरे, जब आवथिन तब हिल के जाथिन घरे। नहीं, नहीं कहता है। अरे बकबका जिन, लियावा दुलहिनिया देखावा। जब तोहार सबके बात खतम हो जाए तब न लियाई। हे अम्मा, ए आवत रहिन ना, हम बटोरत रहे, कहत हइन, "चला मुँह देखाई झुमका देबई उनका।" हाँ। त हम कहे, "नगद बाटई, भगवान देई सबके।" ये खुदे झुमका नाई पहने हैं तो का हमरे पतोहू के देई? छूछे काने चली आइन देखे दुलहिन। का हो दीदी, कैसन हऊ तू? जैसे देखत हऊ मोटका। देखा, लिया आए हैं साथे में, तोहार बेइज्जती करत। हाँ। नाही रे, तहूँ बुरा मान। हटे। ऐसे ही है इनके साथे कतौ आवा जावा जिन करा, तो सब देखे के रहे ना, अकेले चली आवा करा हमरे घरे। तू नीक बाटू, हम तो जानी थे। ऐसे नीक खड़न जवा तहिन बाए। हाँ। पागल गेगल जौन नहीं कह दे, उही में अपन गलगलात है। सुनत ही तई नैहरे जाए बिना उछड़ी है। हाँ दीदी, सही सोचू, जा ना? नैहरे अपन न रहा बरा। अरे वो हर महीना में नैहरे बिना फूलत रहथिन। हाँ। यार बहने। जब देखबू तब डोलची लग सजी रही, 2 दिन 4 दिन बीतत पगला जात। अरे आज हम गोबर पाथत रहे त आई रहिन मिले, कहत रहिन, "दीदी तू सुनत ही बम्बई जात हू," त हम कहे, "आवा तोहूँ घूम ले हमरे संगे, बगले के देवरान हू।" कहत हइन, "नाही दीदी, हमका घरे छोड़ देबू त ठीक रहे, ये करई धरई खूब पड़त है, खटाई नहीं सब जने।" सही कहत है दीदी, तू बम्बई जाबू, हम ये का करब रही के? हाँ, तब का तू आपन चली जा, उरान परोसी हऊ, नहीं त मनौ त ना लागे। हे मजा दुलहिन एक लियाई आवा। जात है लियाई आवा। नैहरे बिदा कूदी रही है, ओकरे बाद सबेरे जइहे साँझ टुनटुनावे। और दुइये दिने जात हू त फोन करबू कि मिस you. अरे दीदी, याद आवत है, हाल चाल लइ ले। हाँ, तब न कही, "हे दीदी, हमरे घरा देखा का होता, सब ठीक बा कि नाई ने?" इनकर बहिनिया करे फोन, "का होता दीदी, खाना न खाऊ?" हाँ, वो हमेशा सोचत है पहुँची रही। हाँ, कहे, "का बना रहा?" बोल छोड़ छोटकी, देखत है बूढ़ा के रुबाब केतना बदल गया, पतोहू कौतई। आवत रहिन हमरे से दुआरे घेर घेर बैठत रहिन। और का, ना? सवेरे पहुँच जाए। पहुँच जाए और ओकरे बाद बड़ी बड़ी फेंकई। आन के फगुनिया गुन बतावई, अपना कुकुरे से न छुआवई। दूसरे के केतना कहत रहिन, गाँव देश में केतना कहई, हमरे बिटिया के त कहिने आवत रहिन कि लइक भाग जाए, हाँ, भाग जाए। और तोहार बहिन आवत रही जब सम्हारे उम्हारे तोहरे लड़किया हुइया रहा ना, त कहत रहिन कि बियाह कइ दे, नहीं त भाग पराई जाए। हे छोटकी, चैन बनवाइन है रे बूढ़ा। हाँ, पहिने तो रहीन है। अरे, जे 15 लाख दहेज पाए त का का न बनवाइ ले। अरे, तो ओकरे बहुत पैसा होइ जात है, चैन ओन बनवा के पहिनत है। हाँ। हुलेरे है, जब न रहे तब पता चले। मंगलसूत्र आवत है, चुप रहा। के जानो का पता ही लेके भाग जाए रात रात। चुप रहा तू, तू तो हमेशा गलत सोचत रहत हू, जैसे तू चट्टी न हो। ये बैठे दुलहिन, एहर, एहर। और पीछे। लागत बुद्धि उद्धि नाहीं दुलहिनिया के। ठीक तो देखात दुलहिनिया है, रच के सांवर बाटे। हाँ, जगह ले। देख ले। पछार दुलहिनिया रच के। हाँ, देख ले दीदी। ऊपरा हमरे आराम से बैठ जे दुलहिन, फ्री। काहे से बैठ तू ना, छोड़ा हमार धोतिया। तू तो आऊ नई नवेली दुलहिन है, ओका सुनाई नहीं आवत हऊ है। ऐसे बैठा। ठीक तो देखात बहरई से। अरे मोरे माई रे, छोटकी गोड़वा देख जाना गोबरे में डोलत है। हाँ, दीदी। बतावल आजकल का नई नवेली दुलहिन है, गोड़ चिक्कन रहे चाहे। ही देखा चूड़िया। एक कंगन पहिने हैं तौने पे। खोदत का? अब का जानी का करत आटई है, बार बगलियावत हो, आजकल जुल्फी वाली रहतिन। और इतना ही ना दुलहिनिया, हाथ देख, लवंडन का जैसे हाथ। हाँ दीदी। हाँ, ते कैसन मुस्की मारत है हमेशा। मुँह बंद रखा कर, हमरे संगे कतौ चला करता। उनकर मुहना भगवान फाड़ दे हैं। हाँ, हाँ, ले। जब देखी कौनो मनई, अब देखा तहिन दुआरे मार बेटहना बैठा हन त। का इतना कैली का? काहे कैले अबू? मुँह बंद रखा ना, जरूरी बा मुस्की मारा तबै। कौनो बतिये कहा तोहे ढेर मुस्की आवत है। थोबड़ा बंदई रखू, हमरे संगे आवत हू त। अब हाँ केहू पटाई ले तब, आदर्शवा जान तू केतना छिनरा, भले मेहर आई बा, लाइन मार देब हाँ त। तो देखबो कि देखाई? ए अम्मा, बर्तन उर्तन मजवावे लाग हऊ का? वो लेके आ रहथिन दुलहिन, 4 बजे उठ के माँ सैंत के बनाई खिया के लीपा पोता। अबे कल ये उसरवा लीपे रही। अरे। अरे का अम्मा भाई, दसौ दिना आए ना भवा, पतोहू बहरी आए दुहू लीपे पोते लाग। उ छटपट में खुदे ना बैठे त कुल करत ह त का करी? चला बढ़िया, छरफर पतोहू पाए हऊ, गुनी पाइ गयू, दहेजऊ पाइ गयू। हाँ। चानी के चोल्ला पहिने बाटे। चोल्ला? ई का होत है? अरे चोल्ला होत जैसे लड़के पहिनत हन चोल्ला। अच्छा। हाँ। चूड़िया मजे के नाय पहिनेन का? कैसन अम्मा, एक आँख कंगन पहिने हईन? आजकल के फैशन हमें ना जनतू। ओ हाँ, बड़वारे घरे कहिन 15 लाख पाए हईन, बड़े बड़े घरे वाले कम पहिने हन, तोहरी के ना जोलहिन बन जा। नहीं, हमसे मजे मजे पहिने। तो आजकल एक ठे कंगन डाल लई ही बस। ओसी ज्यादा अम्मा तू रे हऊ बुढ़ाई दई है। अरे हम बियाह में पहिने रहे, चूड़िया पहिने रहे, वैसे ही पड़ा बा। हे अम्मा, मंगलसूत्र बनवाऊ का? बनवाए है कि ये हमरे समधियाने से मिले रहा। अच्छा, पुनः इतना थापे हऊ, काने नेकुरा कुली में, और पतोहू के कुल नकली पहिने आए हऊ। नकली ना पहिने आए है, ये देख तू कहाँ चढ़ाए रहे। अच्छा। ये एक है अम्मा। बड़वार हार और ना चढ़ाए रहू। तो का हार रोज पहिने का? धई उठा। हे दीदी, हमसे पहिने ओहिने रहे, हार पहिने रहे, मंगलसूत्र पहिने रहे, तब देखे गए रहे, तब ना देखिन है। आन के बहुत बोलत हैं। अरे, जब तोहे देखे गई रहिन, थुकत रहिन, काहे गहना नाई पाए बा का? पहले तू अपन धोती सम्हारा, लटका जाता टई है, तब बड़ी बड़ी बात बोलू। तब देखावा अम्मा दुलहिनिया, अब हम सब अपने हाथे ना देखब, कहबू नजरिया दिहिन टोनाई गई। हाँ। अरे देख ले तू काहे न खोल कोहरिया से, का टोनाई जइहीं। अल्लाह खोल देता है पूरा, जुल्फी उल्फी कटाए बे देख तू काहे न। देखो, देख ले। ऊपर मूड़ी करा दुलहिन। अरे अखिए खोल के देख लो ना सबके, चीन्ह ले। घरे एक रहने परोसे खाइन रोज अइहीं त हम ना रहबै त पानी वानी दिहू। का नाम है तोहार? नाम इंदु। इंदु? अच्छा, कहाँ घरा बा तोहार? कौने जगह से हऊ? ला, बताइन नाई पावत हइन है। शायद पूरा बताए दे। सैदपुर। अच्छा। हाँ, गाजीपुर के लगे। हाँ। काहे लजात हऊ इतना? अरे, हमका से लजात है, न बाहर रही होतिन, दौड़ दौड़ काम करती ना। का का बनाऊ आज? दाल, भात, सब्जी, रोटी। अच्छा, फरचे सम्मा वजिए नानी के लताटई एकर। तो का करबू, दोनों फायदा लेबू का? उल्टा दहेजो लेबू, उल्टा लड़कियों में तो कुछ तो रहबे। 2 रुपये दहेज अम्मा कमाई ले होतू, नगद का पतोह लियाई होतू, रची घरे में आवत लाइट मारत। और तू तो सामाने के मोह माया में दहेजे के चक्कर में उठा लियाऊ या कांपत आटइ सोचत का। तू घरे में। काहे जाए, बैठी रहा बे, पूछब ताछब की। हाँ, अबे नाची ही अब खोला, बहुत निक नाई हौ, घूंघटा काढ़े हौ। अच्छा, तब ओकर मुँह ना खोलाई देबू का? बंगला खटाए बाटा ई त देखी। खोल तू। ए, नकली बार है क्या? असली है दीदी। रुक तो। कैसन बा दुलहिनी है? हाँ, तो ओका नंगी कइ देबू का तो? सहूर नाई तोहरे। ये करे आए। बहुत निक नाई है। हाँ, देखी था अपने बेटवा के तना चाँद लइके आवत हूँ। लइ आइब, तब पता चले। के जान लियावा, दुई गोजी तो इनके मार भगाई दे। आ तै चुप रहो, बल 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 करत है, बाते में लात जिन मारा कर, बैठी रहो, देखे नगद बा। हाँ, बहुत नीक बा। हाँ, तो देख के जाब कोयर बाला। हाँ। काम तो तोहे इतना बा, आवत त नाई रहू। कहत रहू काम बा, और आई गयो तो बैठ के एस खूंटा गाड़े हऊ, जाए के नाम ही नहीं। अगोरा तहिन पाहुर मिले। हाँ। केथा क भाजी बनाए रहू? आलू गोभी के। कैसे गोभी के सब्जी बनत है दुलहिन? मसाला ना के, मजे के मसाला। मजे के एक तसला ना? 1 किलो गोभी में एक तसला मसाला। ना। और तीन बाल्टी तेल? बतावा दुलहिन। बता दे तू, एक कलछुल। एक कलछुल। अच्छा, एक कलछुल। हमरे के इतना बड़ा कलछुल में एक कलछुल ना दे कर दीदी। अम्मा तोहर कई रोटी खाथिन? चार ठे। अच्छा। चार ठे। और तू? हम दो ठे। अरे राम रे, दू ठे खाथिन। कहो अम्मा। अब भात कितना खात हो? अरे, कुल हम ना निगरानी करे, त अपन हेता ना। तौन खान। बताऊ तू ना। जा दे, जा, जा भीतर जा तू। जा दुलहिन तू। इनका कह दे जाए। आई बा कुछ। धीरे धीरे जाओ, एक की। देखत हऊ, हर जाए के दौड़ाइ लागिन बहिनी, एता। सरक दुलहिनिया, जगहिया बात सरकते ना, इहिम ससकी है। अम्मा तोहई सही बताई था, हमारी दुलहिन जमी नाई। आ तोहर जमा चाहे जिन जमाई बहिन, हमार पतोह होय, हमें जमाता, हमारे बेटवा के जमाता, तोहर सब एक जमाई है ना जमाई। मोल लेहू गोड़ नहीं त वहाँ लतियाई देबई ही। फैलाबू का, जना सोवई आई हऊ। हाँ, इतनी मोट खम बैठी है, मार ना गो ठेंगुना पिरात, गोड़ पिराता। आजकल दे बिटिहनी बुढ़ाई गई हैं जवनिये में। ऐसे कह के बैठी रहे पीछे तो का करी? हाँ, तो का छितरावत हऊ ही? हाँ? आँख खुली जाए, वह मनई हैं, सब देख लेही। हाँ, तोहरे देख ले। ए दिन तोहे पीढ़ा चाहत है। हाँ, ले आई हो तू एखे। तो बताए हो तू लेके आई हो घर से ना? नहीं, तब तक कहीं हमार टूट जाए, हमार बूढ़ा मारी ही हम आए। भले टूट जाए, नया खरीद ले। बैठ जा तू कहन, तोहे पीढ़ा चाहे तो ला। हमें ना चाहे, दीदी चाहे। नहीं, तोहे चाहे। ला लाइल मनसेधू की आदव ना आए, पिछवा धक बढ़ जीप ना। नहीं, टूट जाए, बा कहीं मार लोढ़ा तोड़ दी। वैसे तोरे शरीर में इहो न जनाए। छोटा ही पैरा त तोहे बिदे ना। हाँ। हे अम्मा, ई कहत ही, कई बहिन भाई हैं ने से? बाटिन है, तीन बहिन हैं, एक भाई बा। इनकरे? तो भैया खूब कमात का? तब का? तब अहमदाबाद रहा था, मास्टर है। अहमदाबाद? अहमदाबाद रहा था। अहमदाबाद कहाँ बे यार? ए, तू से जानबे नहीं कर, तू सहारा है। अहमदाबाद? अहमदाबाद ना। जहाँ आन्हर लोग रहत हैं। अहमदाबाद। हाँ। ओ, हम कही अहमदाबाद गुजरात में कहाँ से आई गया बा? अरे, हमरे ना कहा आज तक। अहमदाबाद जहाँ खूब बड़ा के स्टैचू मोदी जी बनवाए हैं। हाँ। तो का करत हन, कोयला झोंकत हन? करत हो जौन करत होए। इतनी कमाई रहा, बियाह कैले हन, कौनो पाए रहा होए लड़कियन तबे कैली हू की? अब तोहरे सबे के में कुल इंक्वायरी थोड़ो करत आई गाँव भरे के। आई हाथ गऊ दुलहिन देखे के, आई हाथ गऊ इंक्वायरी करे, सब्जिया कैसे बनत है, तेलवा कितना नावत हू, कई रोटी खात हू, इहो कुल पूछा जात है। लेकिन सुंदर त नाइन पतोहिया देखे ताकई में। हाँ। तोहरे सबे सुंदर रहा, का मतलब बा? हमें सुंदर बना, जवन काम कही थे कुल कह के बहा देत है। लड़किया बच्चा कैसे होई ही? नीक नीक होइही। उही नहीं होइही, जैसे ऊ बा, और कैसन ई ना होइही? नीक बा त का, हमार बेटौना त नीक बा। बड़ा नीक बा, 5 फीट 2 इंच का। हाँ, बउनाएस। मुँह देखाई देखाई ना दे तो का, आई हऊ भाषण देवे। देखई ताकई लायक केहू रहे त मनई मुँह देखाइयो दे। हाँ, लाज लागत से देहू में। कैसन तोहर पतोहिया उछड़त बा? नाचत ह। देखावत है। मुँह देखाई दे देत है। का त पैसे वैसे ना दीन का, अम्मा ले लेंगे। थीम ले हो। ये फटीप चलाइ देत ही, अपन देख ले। हाँ। दीदी, 10 रुपया हम दे दे, दे दे, नाव रखा हमार, लाज रखा रची। अबे तू उड़त रहू ना, जा। हला अम्मा, 20 रुपया। लइ आवा पाहुर द। हला 50 रुपया। पाहुर तोहरे सब घरे पहुँचवा दे दू दू ठे। 10 रुपया दइ के कहत हइन 50 रुपया। जना हमरे गिनती न नाहीं होतइ। हाँ। बोलू त नाहीं कुछ। का बोली? अब का छोड़ लेइहीं क्या? तोहरे पैसा से पैसा ही होब का? हमरे भगवान इतना दे हन कि कमी न आवे। 15 लाख पाए हउ, चुके न लागता। का करे चुके? 15 जनम चले। जना इतना देही आँचर फैलावत हउ। तू फैलाए रहू, एक ना तैमो फैलाई। हाँ। चाउर गेहूं दे का मांगत हाथ गऊ अचरा फैलाए, फैलाए। भीख मांगे आए हो जैसे गंगा माई के। ना, का करे भीख मांगब, हमरे सब घरे बा। दा अम्मा चट्टी पेड़ा ओड़ा। भंडारा करे के बा का, तो सबके तो आँचर फैलाए हो। ना मिठाई पेड़ा होई, दइ दे 2 किलो चउरई, आजकल त महंग भा बुआऊ। हाँ। 35 रुपये किलो, 2 किलो बेचब, 70 रुपये होइ जाए, अउ पेड़ा एक पउआ आइ जाए। का अम्मा नकली नाई है? सड़ी सड़ी नोट लियाई हैं हमरे पतोह देखाई। ई पता ना चले कि नाहीं, कौने जमाना धरे रहो। ए अम्मा, तोहई साफ साफ बताब, झूठ ना बोलब। हमरे वो जानत हूँ, सब्जी बेचत हन। अब कौनो ग्राहक आइन, दइ दिहन त धरे रहेन, चलत नाई रहे, हम कहे मुँह देखाई दे के बाटइ, नाव करइ बा, अपन दइ दिहे, धरे रहू, निशानी न चले त न हमार। हाँ, फिर हमका लौटाई दू। हमही के बजाए दू। हाँ, साथ हिन कैसे? ये ढेर बोलत हिन। और का ना अम्मा, जब ना चले त नहीं दे दू। छिनरी हइन, प्रधान के भागी रहन ना जन तू का। ए, प्रधान के नाम जिन लू, देखे रे। आता है इनका। हाँ। जइहीं कोटा लेवे ना तो 2 दिन बाद आवत हिन लेके। तहार वीडियो देखे रहे, भाग रही सरसहिन लेके। अच्छा चल, ढेर जिन बोल। अच्छा उठ के जा, अपने अपने घरे। चल तई, हम आवत ही। चल तई खड़ी रहो। हाँ, खड़ी रहो, अपना पाहुर लेबू। पहुरा मिले अम्मा की जाई। पाहुर माई आग दे दे चार चूल्ही के। ला, हमार सब पैसा हुआ, मुँह देखाई, पाहुर मिलबई नाई की ही। 10 रुपये रहा, उहउ लइ गइन। आगी लागई जाए। कहाँ के थलाए रही? हाँ। ए, लोढ़वा धइ लेते हैं, हमार फूट गयो अब। दे। हाँ। दे लोढ़वा। हाँ। हमार लोढ़वा फूटी गवा बा ना, लई चलत ही पिसबई करब। हाँ। वैसे वो देखत ना। ए, दइ दे, दइ दे, कैमरा लाग बा। दइ दे, दइ दे, धर। वो चालू बा। दइ दे, दइ दे। कैमरा लाग बा, ध्यान ही ना आई हमका। ए दुल्हनिया, देखा कैसन रही जैसे चुड़ई। कुल ही कह लेबू, चला डगरे में बतियावा जाई कुली के बारे में। सुनी ले ही कैमरा में, होइ सकत आवाज आवत होई। तब का आवत तो होबे क्या रे, केथा बिन लाग बा है। पाहुर साहुर मिलवाई नाई की। आगी ले ले पाहुर। हे दुलहिन। हाँ। देखत हू, हाँ? देखई जात गए है, ना पाहुर दिहिन, ना कुछ, पैसा ले बिना लपा लपा खींच लिहिन। और का ना? हाँ, जा दे, आजुक बाद इनकरे दुआरे अउबे न करब हम सबे। हे दीदी, हम सोची पैसो ना दे चलत। सब्जी उब्जी आई जात। हाँ, 20 रुपये ले रहे न, उतने में सब्जी आई जाता है। का और मिलाई के। और दुल्हनिया नाई नगद रही है। हाँ, केथा लाए रही नकचुअनी। लागत है थुक चुआवत का, तबे गलगलात रहा। तबे तो बोलत बालत रही, तब जिये ओकर फरियात नाई रहा, का देखत नाई रहू। हाँ। और गहना गुरिया कुछ नाई पहिने रही। और का ना? हमें तो लागत झूठे क्या था, 15 लाख दहेज पाए, कुछ नाई पाए हइन है। इतना दहेज पाउतीन त ऐसे ही रहतीन। और का ना? कूलर कैसे आई बा है? उ कुल पाए होइहीं, कैसवा इतना थोड़ा पाए होइहीं। हाथे में मजे चूड़ी नाई पहने रहनी, एक चूड़ी पहने रही। अब तोहरे किनारे के प्रधान बाऊ बनाए? आ गे प्रधानवा, जा चपका। जातन पी ले प्रधानवा के। तोहई ने पिए, हमई नाई शौक लाग बा। हमरे भतार बा, चला। हमरे भतार बाई है, का करी? नैहरे बिना कूदी है, निकल ही जा। का करे नैहरे जाबई? नैहरे जा। रहबै 10-15 दिन। नैहरे के यार बोलावत होए ना, तबै फूली है। तोहरा यार बोलावत होए, जा तहूँ चली जा। एकर यार यही तीन ठान त का करे नैहरे जाई? हाँ, त हमें जिन बोला कर। बोलत हौ दीदी, भात चापन ने त लेबू। चपबू का, दिन रात दीपका घेरे रहत हूँ, ऊपर नीचे ताकत हूँ, देखी त नाई क्या आवा। हाँ, बहुत निक बा का दीपका? हाँ, घेरे त रहत हूँ, उन्हन के बहिनी से इतना बतियात हूँ, जौने सहेली सहेली होए के उहू से लुका छुपी खेल के सेटिंग कइ लेई। अरे बाप रे, तू ई कुल में बहुत दिमाग चलावत। खूब चलाई थे, कहे रहू होली के ना, उही बहाने से तोहर रगड़ब, बतावत रहा ऊ। हाँ, चला, चला। चला। तहू प्रधान संगे होली खेले। तू खेल लू। तबई कॉलोनी मिलत तोहई आड़े आड़े, हमें से त कॉलोनी नाई देत हन। कोटा देही, हो 2 किलो काटि लेही। ए जही अघबई बोरा में पूरा चाउर गेहूं उठाई लियही। हाँ, हमरे सबके दइया कहीं चाउर नाई बा है, चाउर नाई बा। अरे वही दिनवा गए हम बोरा लइके लौट आए बहिनी, ए गइन बोरा भर के देहन, कहन 2 किलो एक्स्ट्रा लइ जा, हमहू त आई त खाए। मुर्गा उर्गा बनाई बनाई खूब प्रधनवा के चपावत ही अब तो का भा तेल नून लिया था, बने दई देत है। देखू, बकर दिहिन ना। तब का ने? खर्चा उही चलत, तबे त झुमका बनता। पहुँचउबो करत है। हाँ, चला जाए दे, इनकरे हेठे। चल, चला आवा। चली।